ये तू। ऐसा में जानता, 10,000 हमसे खर्चा होइ गया है। 10,000 जब सेठ से ली ना, वो जमींदार की दी थी, वो फिर जमींदार से ले, सेठ से ले ली थी, मांगे थे ना, उनसे दी थी, और मांगे थे तो उनका दी थी, ये कर दी। का? कहो, ए झगरू, ए, ए। हट बे। पहले आँख खोला, चीन्हत आग नहीं आए। हाँ भैया, तू? मैं भूल गया अब। बैठा। हम बैठे बैठे ना, पैसा चाहिए हमारे। पैसा? हाँ, बता, बता, एक हफ्ता, 2 हफ्ता करत करत मारे यार, 2 महीना बिताए दे यार। भैया, तोसे सही से बता, 1 महीना का और टाइम दे दे बस। हाँ, हम 1 महीना, एको महीना ना देवे, हम एको दिन के ना देवे, हमका तुरंत पैसा चाहिए बस। यार भाई, इसे ताव मोहब्बत कहाँ से हम लाई देब? अरे यार, बता, 2 महीना होइ गया यार, पैसे ना देता है यार, अब की हम केस करे जाता ही हम। सुना। हाँ। 2 महीना लख ले, उसे 1 महीना और लख लेता ही देब। हम एको महीना ना लखब, समझे कि नहीं? हमका आज चाहिए पैसा बस। एक काम करा। हाँ। आओ फिर मैं शाम तक लाई ले, है ना, का तो जुगाड़ करब तो। ठीक है, हमका लेकिन आज चाहिए, बता देते ही। हाँ, लाई ले है यार आज। हाँ, हम चलते नहीं तब की ना पुलिस लेके हुए साथे, हम के अकेल ना हुए, बता देते ही। जा। बहुत देख लीन तो आए हम 2 महीने से। जय राम सेठ। जय राम भैया, और का हाल आय हो? ठीक है सेठ, शादी एक काम रहा तुमसे। कौन काम हमसे पड़ गया, बतावा? मानत ना करबे? अरे मना ना करब यार, अगर धान गेहूं बेचत हो वो बतावा यार। ना है, बेचत ना है। तो? जान ले सेठ, बड़ा उम्मीद से आए हैं। अरे यार, कौन काम है बतावा यार। सेठ, हमको 10,000 रुपये चाहत रहे। 10,000? हाँ। यार, का बताई यार, पैसा असल में यार, गल्ला हमका खरीदे क्या यार, हो ही ना पावता है। सेठ, बहुत जरूरी है, समझ लीजिए, मांगत आन धमकी उमकी देत रहन मारे के ना। ओ, मारे धमकी देता, पैसा भी ना? हाँ सेठ, वो 10,000 लेन रहे हैं उनसे। दे देता है, एक हफ्ता में दे देंगे। पक्की बात करे? हाँ। 2 मिनट रुका, कह के आओ पे। लेकिन भाई, टाइम से देहा, ऐसा जान ले। दे दे सेठ, है, समझ गए। ले। ठीक है सेठ, एहसान कबो ना भूलब। अरे यार, एहसान ना भूल गया। अरे हाँ, इसे देखा ना, हमका ना भूल गया। अरे नाहीं सेठ, बताओ तो, हमने मुश्किल से काम दिए यार, कैसे भूलब? चल देख ले। एक हफ्ता। तू तो पहले से याद दिलावता सेठ। अरे यार, एक हफ्ता बाद यार, कहा तो आ यार। हाँ, तो बहिने का बात है, एक हफ्ते, 2 दिन लग गए ना, हमारा काम ना भा। बतिया सही कहा था यार। भैया, एक हफ्ता। एक काम करे सेठ, ले तू बहिने ले ले। हाँ ना ले। चला, ठीक है यार, भैया जानता, तोहरी जैसा आदमी जान ले, कतौ मिलते ना है। जौन यार उधार ले, तुरंत दे दे यार। खाली सेठ? हाँ। 10,000 चाहत रहे। अरे यार, तू तो यार जान ला एकदम गुड आदमी है यार, तुरंत ले आ यार। भैया याद रखा है? याद है सेठ। हाँ यार भैया, हम गए मतलब भुला उला जिन। भुलाब ना, पहले हमको ये जाए दे देगा तू सेठ। ठीक है, काम कैला है, तो टेंशन नहीं लेवा करा। पैसा कब देबा तू, एका बतावा अब। अरे तो कह रहे संझा तक देब ना। हाँ, संझा होई जाऊ, कितना संझा होई? हाँ, तो हुआ, तसलवा जिन तोरा जमींदार को बताए देते ही। हाँ, तो पैसा दे तुरंत। पैसा देते ही। पूरा 10,000 है। इस तरह घरे भाई चिल्लावा ना कर, बताए देते ही। वैसे कामे करते काहे ना चिल्लावा, बतावा, बता। का वैसे काम करता ही? इतना दिन नहीं वेट करावा जाता इंतजार। लगभग ना जाता ही का तो हम। पूरा है ना? पूरा है। कम रहन तो ठिकाबो न करे, फिर आओ तनी देरी में, अगर न भवा पूरा तो। आया ले ले घंटा फिर। ज्यादा ना बोल। यही ये तो गिन ले, अगर बहरे जाए गिन में कम रहे तो हम ना दे, जिम्मेदारी हम ना लेब। चलते जमींदार हम। अब का, अब कहाँ जाता है? पूरा हम जाते, हमरे पास टाइम ना खड़ा रहा अब। चला ठीक है। ओए, हियाँ आवा। का बाटे? आजकल तो कुछ ज्यादा खर्चा ना करता है तू। नहीं तो। तू पैसा कैसे लेता उधार? वो तो सेठ से लेन रहे हो नहीं। काहे भी ना ले रहे हैं? अरे काम रहत लेन रहे हैं। अरे काम रहत, तू हमका एक दान ना बता सकते यार। अब दोस्त पार्टी मांगत रहे, बेरे लाई लेन रहे। तो दोस्त पार्टी में का करबे, का तो सेठ से लेबे पैसा, का तो जमींदार से लेबे पैसा। अरे उनसे सेठ से ली नहीं। अरे हम कहा थे का करे ले यार? तुझे कहा रहे का? बता, बता। पैसा उनसे लेता, उनसे लेता, ये करे या का तो लेन देन उनसे करता, उनसे लेके उनसे लेन देन करता ये तू। ऐसा में जानता, 10,000 हमसे खर्चा हो गया है। 10,000 जब सेठ से ली ना, वो जमींदार के दी थी, वो फिर जमींदार से लेके सेठ से ले ली थी, मांगा थे ना उनसे दी थी, और मांगा थे तो उनका दी थी, ये कही दी। काहे भी ना करता ऐसे यार, तू हम कहते हैं। हमका ना बता पाऊ एक बार? अरे दे देबो उनका हम। दोस्त निपोरा पार्टी लेता है, तुहूँ कबो पार्टी बोलाए हैं, बस तुहिन देता है पार्टी। अरे जब हम देब तब हमको बोलाई हैं। घंटा बोलाई है, बता, बता है। ये पार्टी करता है, 9-9, 10 बजे आवत है घरे, ओकरे बाद जब मर्जी का घूमत है, जहाँ जाता है, कौनो काम तो है ना घर। करी तो काम। कौन काम करता है तू? दिन में छुछुआ निकल जाता है, ओकरे बाद चार ठी लोंगाड़ा बटुर के। अरे जब बोलावत हैं जाए पड़त, का करी? काम पे ध्यान दे अपने, समझा ना है। ये घूमे तो का होते, कुछ मिले ना, इसे तोहार करियर ना बने, समझा ना है। अपने काम पे ध्यान दे आगे। बता, बता, आज चार लौंडा ले घूमत है, कल तोका फंसा देइहैं, सही हो जाबे तू। चला ठीक है, देखा तू आपका काम। फंसबे तो सोझियाबे तू, हम देखते रहब आपन काम। जौन तू चर्बी तोरे बाढ़ी है ज्यादा ना, सोझिया जाबे तू।